हऊ? का है ना बूढ़ा, कहिन कि लाओ बुकवा पीस दी, उजलवा बचा रहा, ई कहिन कि पीस उस दी, अब बूढ़ा उड़क लगाए दी, मिस दी एकदम अच्छा से। हाँ, थक गए होइहैं इतना काम करे के बाद, सरसों से कटाई में ललकी दखनैया थक गए होइहैं, तो कहिन लाओ पीस दी कि नोन के लगाए दी, अब हमरो लग जाए और तोहरो लगाए दी, अब राती के एकदम, हाँ। नाही, नाही दुलहिनिया, मोटकी रह, बिल्कुल सही करे बहिनी, पीस दिए। उहे हम कहू वाली रहेन तोहन से कि पीसते एक दिन लगाए उगाए दिए से अच्छा से, हाँ। वैसे ये अम्मा, खाना वाना खाए को तो मंगाई छोटकी से, खाई ला खानवा। का कहत हो, दबा बा खाए के बाटा तुहें? काव कही मोटकी दुलहिन, खाए तो नाई मन कहत रहा, लेकिन चलो मंगाई दियो एक रोटी आधा खाई लेता है और दबा बा खाए के बाटा, हाँ। या ललकी, ललकी रे, आ लई आओ तू बूढ़ा खरती खनवा। कहाँ हऊ बहिनी? आ लावत है बड़के जीजी, रुका रहा। हेलो बूढ़ा, खाए ला खनवा, खाए लो, दवा पानी दे दी तुहें। लाओ दुलहिन, खाई ली था दुई कबर। खिचड़ी बनाए हो का? हाँ अम्मा, चूल्हा बारे क वैसे नाई मन कहत रहा, गैस वैस खतम भा बाटे और गैस भरवावे नाई करत है ने, तबे चूल्ही पे खाना नाई बनावे मन कहत है। ई नाते कहिन लाओ खिचड़िया बनाए दी थे, एक कुकर में रख दी तो होई जाए जल्दी से। तोहरे लोग का काव कही बहिनी, हाँ, बूढ़ पुरनिया खिचड़ी खिया खिया मार ढारो, हाँ, ई नाई की दाल रोटी बनाए दी, हाँ, बिना गैस के खाना नाई बनत है, चूल्ह नाई बाटा, चूल्हिया बनाए ढारे हो तू रोटिया, हाँ बहिनी, कौनो जरूरी रही खिचड़िया बनावे के? ए बूढ़ा, एक बात बताई दी थे, गैस आई तबे हम रोटी वोटी बनाइब, हम चूल्ही पे करिया हुए खातिर रोटी नाई बनावे जाब, हाँ, बताई दी थे पहले तुहें। नाई तो ढेर बतुएबू ना बूढ़ा, तो चली जा अपने नैहरे, हाँ, तो यहीं रहू, यहीं बनवाऊ खाना अपने छोटकी दुलहिन से, अपने बड़की दुलहिन से, हाँ। ये अम्मा, काहे वसी बतुआत हो ढेर, वसी ना बतुआओ, जनबे करत हो कौन मेर के बाटे उ। ए अम्मा, एक बात और सुन लियो हमार, गैस आई तबे खाना हम बनाइब, नाई तो हम खाना वाना नाई बनाइब, हाँ, जान लियो। का बताई भगवान, ललकी वैसे बाटे, दखनैया वैसे बाटे, हम तो बिना गैस के खाना नाई बना सकते ना, रोटी वोटी। ई मोटकी तो सही बाटे, चूल्ही पे खाना बनावे जानत है, हाँ, खाना बना खिएबो करत है हमें। आई है अम्मा, जानतू ना, ई उनका दोनों जने शहर में पली बली हैं, उनके लोग कहाँ देहात के चूल्ही उल्ही खाना बनाए हैं, कहिया तो गैस पे बनाए हुई हैं, इंडक्शन पे बनाए हुई हैं, तो उहे कुल आवत होई अम्मा, उनके लोग का बनावे, हाँ, चूल्ह उल्ह बारे क ढंग नाई होई उनके लोगन के, तबे मिन मिन लागत है चूल्ही बनावत है, देहाते शादी होई गए उनके लोगन के, हाँ, यही नाते अम्मा हुआ उनके लोग के आदत नाई भा बाटे ना, तो धीरे धीरे होई जाई अम्मा। सही कहा तो मोटका दुलहिन, लेकिन राम जाने बतिया बोलिया बोलत एकदम जहर झलकउआ दुनो के दुनो, हाँ, सही नाई जात है। ई तो बतिया सही कहते हो अम्मा, लेकिन का कही जा सकत है हमरे लोग, हाँ? अरे, अरे, कहाँ, कहाँ दोनों मिली, कहाँ जात है दादा? ये बूढ़ा, एक बात हमार जान लियो, हाँ, जब तक गैस चूल्हा आई रही है सिलेंडर घरे, तब तक खाना तो बनी ना चूल्ही पे, ही नाते जात है हम नैहरे अपने, हाँ, जान लियो, हाँ। हम यहाँ नाई रुक के खाना ना बनाइब सबके खातिर चूल्हे पे, करिया, ऐसे करिया होई जाते हैं हम। हाँ, अपने नैहरवा सारे जौन गोरहर के रहे ना, और यहाँ एक मथ मथ के यहर वहर के गेहूं काटी, सरसों काटी। हाँ, हमेशा यह कुल कह कह के चूल्हे पे खाना बनाई, यही नाते करिया होई जाते हैं हम। हाँ, हम खाना ना नाई बना पाइब। हाँ, हमरे बस के बात नाई बाटे खाना ना बनावे का। ये बूढ़ा, या तो हमरे लोगन के जो रोके को ना, तो जाओ पहले गैस सिलेंडर लेके आओ, तो हमरे लोग रुकब, तो हमरे लोग खाना बनाए दोनों जून। हाँ, नहीं तो हमसे खाना तो बन ना पाई। हाँ, एक बात जान लियो। ये माई लोग, तोहर लोग के बहुत बलबलही घेर लिया बाटे, बहुत ज्यादा भूत सवार उठा बाटे। अरे, जेकरे घरे चूल्हा नाई बाटे, गैस चूल्हा नाई बाटे, वो कैसे खाना बनावत है? चूल्हे बनावत होई, ठीक बाटे। हाँ, बहुत ज्यादा तोहर लोग के उड़े लागे हो, जौन पंख जाम के बाटे, पंख हो जौन बाटे, तोहर लोग के काट देब। ए गोरहर की, बहुत ज्यादा गोरहर होई गए हो, तो का करे लीले ले जो गोरहर हो, लीले लेबो ना करा, बनाए बनाए जो मिल जाते लीले खाती। अरे करियठा, तू ऐसे करिया हो, का करिया हो जाता है खाना बना बना, करियठा गुटकारो रे, हाँ? ये बूढ़ा बहुत है, ठीक बाटा, तहार बकवास बहुत सुन ली था। हाँ, अब हम नाई सुनब, जाता ही हम तो जाता है। अरे, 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 रुको, रुको, हमरा बतिया सुन के जाओ गोरहर का झिलपैया, हमरा बतिया सुन के जाओ गोरहर का, तहरे गोराई माग लागे, आ? सुन लियो हमरा बतिया। माई नहीं का, अरे जातू नहीं जा, अपने बेटा का हम दूसर शादी कर दिया। हाँ, जहाँ जाते तोहर लोग ना, वहीं रहू, हाँ, जिंदगी भर के लिए। आओ ना, दोनों जनी। बूढ़ा, हमरे लोग बना लिया चूल्हे पे खाना। कौनो जरूरी ना बाटे गैस लिया का। हाँ, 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 हमरे लोग का, भैया, हमरे लोग जिए मन नाई मंजूर बाटे ददई, लेकिन अपने आदमी बिना, साथे रहे बिना छोड़ के हम नाई जी पाइब। हाँ, हम नाई जी पाइब। हम बनाई लेब खाना चूल्ही पे मंजूर बाटे, लेकिन अपने आदमी के छोड़ के जे है हमें नाई मंजूर बाटे। हाँ, हाँ, बूढ़ा, ई में ना करो दादा, हमें लोग के आदमी के दूसर शादी करियठा, अब आउ लाइन पर घुटकारो झुलपैया, अब आउ ना। चलो ललका जीजी, चलो, तू जा लकड़ी लइ आओ, कंडी लइ आओ, अब हम तैयारियाँ करी तो, ठीक है? हाँ, हाँ, चल रे कन्हैया, चल रे, चल जल्दी चली। बाप रे बाप, कुल तैयारियाँ तो कइ दीन, सब्जियो रख दीन, सब्जी उब्जी काट के छिल उल के, अब सिर्फ सब्जी छौंके के, बर्तनो रख दीन, आटा साने के, चावला तो बनाई दीन, और ललका जीजी अइहैं लकड़ी लइ के, तब बनइहैं, नहीं अब हमार काम होइ गया दादा, बहारिन टहारिन तब से थक गइन। बाप रे बाप, इतना दूर जाए के पड़त है कंडी आने ददई, थक गइन एकदम। लकड़ियो नाहीं मिलत है कहूँ जंगल में देखी ने, हाँ, राम जाने कहाँ तई एकदम कंडी लकड़ी तो है रखा बाटे दादा, आग लाग बाटे कंडियो में, गैस में तो लागे रहा आग, कंडियो में लग गए ददई। अरे हेलो छोटका कंडी, लो बनाए ढारा चुल्हिया बारा, ठीक है? काव कहत हऊ, काव कहत हऊ, हम बनाई खाना? हम नाय बनाए बनाए खाना, ठीक बाटे? इतना देर से बहारिन टहारिन पूरा बर्तन माजिन, जौन बड़के दीदी बनाए रही खाना पीना, खिचड़ी चोखा वोखा, ओकर बर्तन बाजिन, इतना बड़ा दुआर बहारिन, या कुल सूरा सामान जटोरिन, हाँ? राम जाने हम इस कहत हऊ, ललका जीजी, हम नाय करब वरब, बताइ देत हई, बहुत करिन हम, हाँ? अब तोहार बारी होलो, बनाओ छौंका उका, सब्जी उब्जी बनाओ, ठीक है? हाँ। ओ देखा, ओ देखा, ये छोट है दादा, छोट हो तू। अरे अपने देवरानी के तुरंत पलट जवाब दिया था, तू छोट के हो, अरे बना नहीं सकतू का? हाँ? अब्बे जे जातू इतना दूर ना कंडिया बटोरा तब पता चलत तुम्हें, हाँ? देखत हऊ ना खेत बारी कहाँ बाटे, कहाँ नहीं बाटे, बस बोलिए भर बाटे, पटर पटर निकला था, हाँ? ओ देखा, ओ देखा, हम्मे बतावत है जौन खुद की, हाँ, अपने सास से लड़के बैठी रहती, अपने जेठानी से बड़ी लड़के बैठी रहती, जेठ से लड़के बैठी रहती, हमसे लड़के बैठी रह, हम्मे सिखावत है। ज्यादा हम्मे रामायण और महाभारत का पाठ ना सिखाओ, ठीक है? कहा तो हम खाना वाना बनाए बनाई, हाँ, हम जात आई, ठीक है? बनाओ ही खाना पीना तू। या ललका जीजी, कहती रुक जा, रुक जा, कहती ललका जीजी, हाँ, नहीं पछताइबू, रुक जा। अरे, अरे, चल, चल, हम नहीं बनाए, ठीक बाटे, हाँ। चाहे को खाए और चाहे को ना खाए, हमसे नाई मतलब है, ठीक है? और जकरा भूख लागे वो बनाए खाबे करी। हाँ, हम जात हई। अरे मोरी मैया रे दैया। कहा तई चला, चला, चुप्पे चाप खाना बना, नहीं तो लथेरा रहब तू, हाँ। ऐसा ना मनबे ना, ऐसा ना मनबे, कहा तई तो कहा हम एक बार कहा तई तोरे समझ में नहीं आवत है, हाँ? हम कहा तई नहीं बनाए खाना तो नहीं बनाए, रुक जा बताई तो तू हो का हम। अरे मोरी मैया रे दैया, गलत बा कंडिया दे दई, गलत बाटे। अरे, अरे कुछ, कुछ घुसत बाटे दादा, पिटिया में घुसत बाटे। छोड़े, छोड़े, छोड़े भतरा काटी छोड़। काहे, काहे पता चला माई, नहीं का पता चला? कहा तो चुपचाप चला बनाओ खाना, हाँ, नहीं छोड़ब, नहीं बता देता है। अरे मोरी मैया रे, अरे छोड़े, छोड़ रे भतरा काटी गोरहर के झुलपैया, छोड़े, छोड़। नहीं छोड़ब रे, नहीं छोड़ब, नहीं छोड़ब। अरे मोरी मैया, बाप रे बाप हो, देखा दोनों माई लोगन का फिर नौटंकिया शुरू होइ गया ना, दोनों मिली के दादा, फिर शुरू होइ गए। बाप हो बाप, राम हो राम, ऐसन पतोह दिखावे से पहले काहे ना हमें बुलाए लियो मोरी मैया हो दादा है। अरे बाप रे बाप, अरे मोरी मैया रे दादा, फिर शुरू होइ गया इनका नौटंकी। इनका कितना देर नौटंकी होता दादा, आज हम इनका बताई थे। आज इनका बुखार चढ़ा बाटे सिलेंडर गैस के बिना ना, आज इनका कुल उतारी था। चूल्हा खाना नहीं बना पाए हैं दोनों मिली कि शांतिपूर्वक बनाई है। हम ऐसा झगड़ा लड़ाई करे मन कहा था इनका, आज बताई था इनका हम। तोहाँ का समझ में नाई आवता हमार बतिया ना, ले, ले। अरे मोरी मैया रे, बूढ़ा, अरे बाप हे बाप। अरे मोरी मैया, रहे दे, बूढ़ा मर जइहें दादा, एन्ने दोनों जने। कहा ते ना मोटकी, ते जहाँ खड़ी है ना, वहीं खड़ी रहो, नहीं तो तहूँ हमसे हाथे बहुत तेज गुस्सा लागो, बचबे नहीं है। आ देखा था भैया, बाबू, बहिनी लोग, रामो राम कहत है, भगवान जाने, रामो राम कहत है। आ चुपचाप सिलेंडर नाई मिलत है तो चूल्हा पे खाना बनाए लो भैया, बाबू, बहिनी लोग, नाई देखत हो? हई ललका दक ना है का? जौन हालत भे बाटे, कहूँ तोहरे लोग के साथ ऐसन ना है भैया, बाबू, बहिनी लोग। हाँ, तो ही नाते कहत है, बनाए लो, ठीक है, चूल्हे पे खाना। और चूल्हे पे खाना बनाए अच्छे होत है, हाँ। और चूल्हे पे खाना अच्छा होत है, गैस पे खाना नाई नीक होत है। चूल्ही वाला खाना खावा जा कब्बो, तो देखो, हाँ, कितना टेस्टी खाना बनत है। अरे, चूल्हे पर रोटिया वोटिया बनाए देबो, जौन गैस पे बनावत है का हो, गैस के रोटियाँ, लेकिन चूल्हे बनाए दे रोटी ना, तो कहबो, हाँ, का रोटी हो, सोन सोन वैसे कच्चे खा डरबो रोटिया, हाँ, बिना नमक, बिना सब्जी के, हाँ, वैसे खा डरबो कुल सब्जियाँ, हाँ। हाँ तो भैया बाबू बहिनी लोग, हमार बात जो समझ में आए हो आप लोग का ना, तो समझ जाओ भैया बाबू बहिनी लोग। वैसे हमार वीडियो कैसन लाग है भैया बाबू बहिनी लोग? नीक लाग है तो ना वीडियो के लाइक कर दियो, हाँ, झट जने जाए के। और चैनलवा पे नए नए हो ना तो चैनलवा के जाए के सब्सक्राइब कर लो भैया बाबू बहिनी लोग, तौने कि ऐसे ही वीडियो बनाए के भेजा करी आप लोग के पास।